अरे ए ललका बहिनी, ई घर के दुआरिया बैठे बैठे का करत बाटे? वोट पड़त बाटे आज। चलो वोटवा डारि आवा जात, दुनिया भर के भीड़ लाग होई, वैसे वहूँ टाइम लागी, तो चलती डारि आवा जात जल्दी से नी वोटवा। अरे ए बहिनी, काव कही, अबलिक हमहू वोटवा वोटवा डारे चली गए होते न, ठीक बा, लेकिन तो ई मोटका जिज्जी के लागे कुलिये आधा घंटा से पता नाई कानी काव सजत संवरत बाटी, जान परे बराते महिया जाए के बाटे। अरे वोट डाले जाए के बाटे, गाँव जवार के सब गए होइहैं, अपनहू तो चला जात डारि आवा जात, तो एमे सजे संवरे वाली कौन बात बाटे? अरे ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, अरे चलती बहिनी वोटवा डारि आवा जात, दुनिया भर के भीड़ होई, अब्बे पूरा दिना वहीं लाग जाई, ना कौनो काम होई घर का, ना कौनो काज होई, जानियो? तो आओ चलो डारि आवा जात बहिनी। अरे ए बहिनी रुकती तनी सा, 5 मिनट रुक जाओ, बस ये क्रीम उरीम लगावत रहन, थोड़े कहिया लगाई ली, बस लगाई के उते बाटी थोड़े कहुआ, गाँव जवार के 50 आदमी आ होइहैं, देखिहैं ऐसे मोटका कहिया तो काव कहिहैं। अरे थोड़े सज संवर ली, तौने हमहू कहिया तो अच्छे नजर से ना देखे। अरे मोटका जिज्जी, काव कहे तुहे बहिनी, काव कहे अब? ई बुढ़ौतिया महिया तुहे केउ देखे तो ठीक लागत बाटे, यही में सजब संवरब नाई ठीक लागत है। समझू बाटे, अरे दुइ दुइ लड़के का महतारी होई गए बाटू, अब तो रहाई दियो। अरे तुहे का लागत बाटे कि दुइ लड़के का महतारी हम होई गए बाटी तो हमरे अंदर कुछ बचे नाई है? अरे भाई हमरे अंदर बहुत जान बाटे, तोहरे वाल लोग कहिया हम चराए सकित बा, समझू? वोट डाले चले के बाटे, वोट डाले चलो, हमरे पर्सनालिटी पा या हमरे जवानी पा उंगली ना उठाओ। अरे ए भाभी लोग, रहाई दियो ना, बात बोलो, नाई तो अब्बे रिसियाई दिहे तो हो जाई झगड़ा और वोट फोट डालब कुलिये चला जाई। अरे चल के वोट डार के यहाँ जितावे के बाटे भाई। अच्छा वैसे ननदो, बताओ तू वोटवा केका देबू हो, केका देबू वोटवा? शायद बात तोहरे लोग का पता नाई होई, अबहीं हाल ही महिया मोदी सरकार एक ठो बिल पास किहिस बाटे, सिविल कोड यूनिफॉर्म। यह बिल का मतलब समझा तो का होत है? बिटिया भी अपने बाप के प्रॉपर्टी मा हिस्सा ले सकत है, लेकिन आज तक के कौनो बिटिया ऐसन किहिस नाई ना कब्बो करी। लेकिन ई नियम लागू किहिस तो समझ लियो सरकार बहुत अच्छा काम किहिस बाटे। ऊपर से ना अगर जो केहू के तुम तलाक वलाक दियत हो या तुमसे तहार नाई जमत है तो 6 महीना का मोहलत दी कोर्ट, 6 महीना में अगर जो तुम उनका समझ सकत हो, उनका जान सकत हो, तो तहार तलाक नाई होई, और नाई समझबो, नाई जनबो तो तलाक होई जाई। दूसरा नंबर, एक से ज्यादा शादी नाई कर सकत हो। इतना अच्छा अच्छा नियम कानून लगावत बा सरकार, तो केका जितावे जा बहिनी, केका वोटवा दिए जाबे, हम तुही बताओ तो। भैया तोहरे लोग दियो जाए कहिया कमरवा पहिया, हम तो अब की देबे साइकिलिया पहिया। मने बताओ, बेनी प्रताप कहिया नातिन श्रेया वर्मा खड़ी बाटी अब की, अब की बाऊ ओका दिया जाई वोट अपने सब है, तो ऊ जिताई अपने सबके लिए बहुते काम करी, बहुते। आई बहिनी, तो तू दियो साइकिलिया कहिया, हम तुहे मना नाई करे जाबे। अरे श्रेया वर्मा युवा लड़की बाटे, हो सके तोहरे लोग के सुन लिए, लेकिन तो हम देब कमलवे पहिया। बात ये करे नाते, 2008 महिया जब बेनी प्रताप जीतिन ना इनके बाबा, तो कितना फैक्ट्री बनवावे कहिन ना, और फैक्ट्री बनवाइन खाली खाल कागज में, फील्ड में वो दखान नाई, लूट फूट कहिया लेके चला गए गोंडा कहिया इनके बाबा। अब ये आई बाटे, तू बताओ कितना चक्कर गोंडा महिया आई बाटी है झाके, बाराबंकी महिया रहा थी और जीतिहैं चुनाव फिर वहीं चली गई हैं। समाज कहिया और गोंडा के बारे में कितना नॉलेज है बाटे कि आए बाटी चुनाव लड़े। अबहीं इनका उमरिया कितना है, 18-20 साल, 22 साल उमर होई, अब आई चुनाव लड़े। अरे जितिहैं तो नजर नाई अइहैं, एक बात इहो ध्यान रख लियो, कीर्तिवर्धन के इतना बढ़िया नेता जीवन में पाइबो नाई। कवन हुआ, कवन हुआ साइकिलिया का वोट दिया कहत बाटे, हैं? कवन हुआ हमरे समन कहत बा साइकिलिया कहिया वोट दिया? अरे अन्ना सब है, सुधर जाओ, दिमागे का मानसिकता चेंज कर लियो। अगर जीत गए साइकिल ना, तो पानी बिना तरसबो, पानी बिना, एक बात जाने रहो एका। तोहरन का शायद बात पता नाई होई, जब साइकिलिया वाला जीता रहा राज्यसभा महिया, तो राम भक्त के ऊपर अयोध्या महिया कितना गोली चला रहा, तोहरन का पता ही नाई है शायद बात। याद करो और कोई चीज जानो, तब फिर ओकरे बाद सोचो वोट केका देत बा, केका नाई देत बाटे। अरे ए मोटका जिज्जी, आज हमरन कहिया तू आँख खोल दी बाटे आँख। अरे इतना बड़ा काम भुलाई गए हमरे सबके, हमरे सब है, हमरे आराध्य, जे हमरे श्री राम प्रभु, जे हमरे आदर्श हैं, उनका राम मंदिर महिया बैठाए दिहिन मोदी जी, राम मंदिर बन गवा, राम मंदिर का फैसला आई गवा, और का चाही? हमरे सबके समझ लो खोई इज्जत वापस आई गवा बाटे हमरे हिंदू समाज के लिए, लेकिन ई चीज लोग नाई समझत हैं। अब तो हम वोट कमलवे के देबे और कमल के जिताइब। तो आपो लोग से विनती है, काम देख कहिया वोट दिया जाए, ना कि वैसे जज करा जाए। पांचों उंगली बराबर नाई होत है, गलती हर एक इंसान महिया होत है। एकर मतलब ई नाई होत है कि इंसाने गलत बाटे। तो भैया बाबू बहिनी, हमरन चलित बा वोट डाले, आपो लोग वोट डालो। अगर जो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी होई वहू प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिले, वो वीडियो आप लोग सबसे पहले देखें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।